धन्यवाद आप सबका भैया, पीके अवधी कॉमेडी में। भैया, हमारी कॉमेडी को देखकर, दादी जी की कॉमेडी, इतनी शानदार कॉमेडी करती हैं दादी हमारी, उनको गिफ्ट आया है फेसबुक की तरफ से। और हमारे गोखरन शुक्ला जी, उनको बहुत बहुत धन्यवाद भैया। दादी जी, कुछ बोलें दादी। हाँ भैया, खुश रहा, खूब कमा खा भैया, हमरो ध्यान दे रहा बेटवा। हाँ। और हमार कॉमेडी देखे जा बेटवा, हमार वीडियो और आगे बढ़ाए जा बेटा। खूब बढ़ाए जा दादी, खूब गरियावत रहू। खूब बेटा बढ़ाए जा। हाँ, और दादी सबका आशीर्वाद दइ दिया। हाँ, आशीर्वाद सबका वैसे बना रहा। भैया, पीके अवधी कॉमेडी का फॉलो करा, लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। अरे दिखा दिया, गिफ्टवा दिखा दिया। दादी गिफ्ट दिखावा। दादी गिफ्ट आई भैया, साड़ी आई है। हाँ। बहुत प्यारा, बहुत सुंदर साड़ी है भैया, इतना बढ़िया साड़ी आई है। और दादी का पहला गिफ्ट आटे, दादी बहुत खुश हैं। प्रमोद भैया, इनका दादी के पहिना के वीडियो बनावा। हाँ, वीडियो बने भैया। हाँ। बहुत बहुत धन्यवाद आप सबका। धन्यवाद भैया।